जाई तनी टहर आई उनके घर, तो रोज होइला ना आई। ओ बहिनी। अरे सब बहिनी। नहीं। ओ बहिनी। अरे पता नहीं के आए, गोहराए तो बहुत जोर से लागत है। ना आई हो? तैसे आई। ओ बहिनी। पता नहीं के आए। बहिनी। हम ना देखे जाते। ना आई हो? अरे आओ चाची, आओ, आओ बैठो। हाय बहिनी, उतीरा नाई नी, खबे फोन में बाजी रहा थी जब हम आई थे। तो फोन कतना रोज बाद हम आयन है। आओ बैठो चाची, बैठो। वही में आयन रहा मैं लोग पहले भाई। अरे अखिया खोलावी तब से नहीं आए, मैं पहले तो उतर रही बैठी। नहीं आयन, तो जो बहुत लागा लेकिन नहीं आयन। बहुत, बहुत लड़त है, बहुत लड़त। अखिया में रुपया लगाई नहीं तब लड़ी है ना, रुपया अखिया में लगाए हैं जब तो लड़ी है ये। हमार कोई सुध नहीं है। नहीं, हम आई तो हमरे तोरे बुढ़ऊ के सियाए लागत है, तो यही से नहीं है, नहीं अइबे रहन हाल चाल का। जब सुनन कि अखिया खोलाई हुए, तो हम अइबे रहन, लेकिन तो यही से नहीं तू का जीवा पकड़त है, तो नाई जू भरा लागत है, लेकिन कौनो उमेर रहित है। और जौन तू गीतिया गाए हुए है, हाँ, हाँ। बहुत नीक लागत है। कौन गीत नीक लाग? बहुत नीक लागत है, चित ना धरो। अच्छा। प्रभु जी चित ना धरो। और लेकिन जुग जमाना नीक नहीं है चाची, अतरा नीक नीक भजन गायन, एक भजन केहू नहीं सुनत। नहीं, हमें बहुत नीक लागत, भजन ही सुनते नहीं। और गारी डार दियो अगर, जोन बियाह में गरिया गाई जाती, हाँ। वह पर बहुत नीक व्यू जात है, वह का सबही देखत है, गारी पर सबही देखत है। सैया बलमा हमें नहीं नीक लागत है। तो का करी, सबही वह देखत है सैया बलमा, तो का करी, हमें नहीं नीक लागत है सैया तो बताओ, अभी जब चैनल में ना चले तो कौन फायदा हुई? नहीं, तू गायो, हाँ। चैनल चली। नहीं तो अरे का, ई कुल का लिया बैठी हो? अरे, गिनी हमरे साथ गावत थी, वो रोजे कुछ ना कुछ बताए रहत ही, रोज कुछ ना कुछ बताई है, कहियो कहीं हमार मूड़ पिरात है, कहियो कहीं हमार गोड़ पिरात है, सुबेरे उठा नहीं चाहती। नहीं, हम जान पाई थे, तो ई देते तो हम पढ़ लेते, दो रोज हमार जीवा में लाग रहा तो, तो जब गाय के डाली तब फोनवा में सुना करो। कोई लड़की में नहीं दियत है घरा, आपन आपन सहेलियां घूमत है, अब बुढ़ऊ वही फोन चलावत है बैठा। तो उन्हीं से वही बाजा रहत है, नहीं दियत है। हाँ। वही बाजा रहत है इसे कि तो यह पढ़ ली। पढ़ ली। जब तुलसी, नहीं, नहीं, कुछ पढ़बे हो तो हम थोड़े पहुँच जाए तो देखो पढ़ लिख लियो। अरे नहीं, जकरे आए गाँव है, ते ठाड़ भी राम है। तब तुही कहा थे का पढ़ हाँ, जकरे आयु बैठे, तके जुआ ऐठे, आयन रहा कि दुई घड़ी दूसर दुई लुक बतुआई ली अब। और तोहार फोनवे ना आई, बंद हुई। नहीं, अब ना आए, ले बंद कर दे, स्विच ऑफ कर दे। और लड़के बच्चे कुल कहाँ हैं लड़कवे? अरे, अब का बताई, बिटिया हमार फोने से न छुट्टी पाए, लड़का हमार गली गली घूमत है। चारी ओर घूमत है। आए हम तो खाए पी के तुरंते भाग जाते हैं। और बहुत मारी थे, लेकिन मानत नहीं। अच्छा नाती है, बहुत गति है। हमरो यहाँ गतिया रहा, नाई फोन पकड़ रहा, तब कबड्डी लोग खेलत रहे। लच्ची डाड़ी, यही कुल में बाजा रहते, गुल्ली, कबड्डी। हाँ, अब गुल्ली में तो और खतरा रहता है, कहूँ आँखी वाँखी हाँ, लेकिन नाई माने जो घर से पठाई दे, छाँट दो कपड़ा, तो जान झूठे गंधुआ के चला आवे। बहुत गति और सबनो निरमा नाई मिलत रहा तब। अरे बहुत गति रहा, तुझसे कहा कही, तू ही कह दी थे पेटक बात। हाँ, हाँ, यही से हम कहन कि फोन धइ देई, जौन तू कहत हो हम सुन लेई। तीन जनी हो रहे, बड़ी जनी बनई है। और अतना भात, उ जमाना रहा, जुग जमाना, कि ऐसे देवर जेठ खात रहे, गिरत रहा भुइयां, वह खाए, वह खाए दिए, तुझसे कही थे। का कही, वह खाए कोनो में जियन है। और आज चिप्पा चिप्पा बनाए के तो बस बना, हम बहावत ही जाती। कैसे कही? तो आज दुख सुने तो हमरे रोए लागे लागत ही। नहीं कही जाते। बहुत गति है, कैसे गए बुढ़ऊ। वही आयन रहा बच्चा, तब अत्तत रहे, अत्तत। वह 5 साल के। छोट रहे। बहुत छोट रहे। रोटी बनाई तो ठनका ऐसे, ऐसे मुड़े में चला जाए। तोहरे? हाँ। हाँ। तो कही कि अम्मा, ये क्या मारेगा हमें? तो कहा कि तोहार मर्द हुआ है। तो ये कौन उतीरा है कि का नाम है, ठनका मार चला नान रहे, नहीं जान पावत रहे। अच्छा, अच्छा। हाँ। जब कोई गन है 16-17, तब लड़के भए हैं। तो नहीं जान पावत रहे। और आज हम इतना लड़त है, लड़कन सामने हमार कुल गत किया है, कौनो मेर रहित है। अब पुते पुते बिटिया खातिर जरल ही जू के, छोटकई बिटिया बियाह किहन है। नाई घर में बच्चा नहीं खुला। तो देख सुन के किहा होते, काहे मेरे का अरे बहुत गति है, अब पुरनिया भए और लड़के अपने मन के, उन्हें के आए, अब उनका कर्म यहाँ रहा, अब झंखटी का करी, उन्हें खत्ते दिन रात लड़त हैं कि बुढ़ापा बिटिया पखिया होइगा, का करी? अब जब होइगा तो तोहरे बस के बात रही? बहुत गति है, लेकिन कैसे कही तो कोई नाई कही तो अपने जीवन बतिया। ना रो अम्मा, ना रो। 1 किलो सरफ नहीं है। हम 8-10 लड़कन के यहाँ कपड़ा छाँट बाँट के राखत रहेन, वहाँ गाय के ओढ़ना, भैंसी के ओढ़ना, और ऐसे आवत है सरफ लड़का, हम भर भर, भर भर बहात है, और नाई बोली तो कैसे कही? अब कही दी तो अब देखो, अब जुड़ते लांग बांध खड़ी हो जाती हमसे। अरे बार बांधी ना हुआ। पतोहवा लड़त ही। बहुत बार बांधी ना हुआ तो कपार फाड़ रहे। कोनो मेर लड़को हमार कबो कबो सुनत है। पर अब का करे? रतिया में सिखइया तो दिन में हमार सुनिए, कोनो मेर रहित है। अब जीव बहुत अकतान है, छोटका ही बिटिया के पठाई दी है, उन्हों भगवान कुछ दे दिए। बस, अब ना जिया। नहीं, नहीं, अभी बहुत अब जिया कोनो अबहीं जीबो, अबहीं नतियन के बियाह करबो, तेलवा के पूजे? नहीं, अब जिए जीव नहीं कहत है, बहुत गति है। सूंघत होइहैं, हेरते होइहैं। अखिया खोलाए हुए 20,000 रुपया लागी अखिया में। अखिया खोलाए हुए 2-4, 10 साल जी जाओ, कम से कम स्वारथ हो जाए। वही रुपये में मोहात है, हम में थोड़ा मोहान, हमार गज उनका नहीं है बुढ़ऊ के, वही रुपये में मोहात है। नहीं, अखिया खोलाई ना तो आए रहे, एक दिन बहुत रोवत रहे, भर भर, भर भर आँसू गिरत रही। पानी ना पइहे ना रहत तो। हाँ, यह कहत रहे, यह पतोह सुनते नहीं। हमार बहुत गति की। और जब अखिया खोलाई न, तो का नाम है, अखिया खोलाई उ। तो हेलो भैया, ऐसे लड़त है? अरे, गति ना कहो, हम आपन ना बतइबे। अब हेरते होइहैं, आवत होइहैं। हमरे है तो हेरतो नहीं है, वो हम ना पूछी तो और खुश हो जात अरे, अब कुल जनिए कुछ परपंच हमार करती, बेटी, अब हमरे यहाँ तो वो खुश हो जात है, वो सोचत है ये ना रहती तो हम घूमी। छोट जनी झंकते रहत, कहाँ गई, कहाँ गई? तो ना बतुआ, केहू के परपंचवे ना बतुआ तो काहे ई सब हुआ? ये जीवन है तो कैसे कही दी? पेटवा पूरा भरा है, भर दी सब। मम्मी जी, चलिए, चलिए, पापा जी बुला रहे हैं आपको। अरे, तो अब आई थे, इनसे बहुत दिन होइगा, इनके घर आए नहीं, कई रोज होइगा। अरे, क्या हुआ आपको? चलिए, चलिए। बहुत ही, बहुत दुख है यार। अरे, आप रो क्यों रही हो? अरे, रह दियो बहनी, जाओ तू, अब्बे चली आई हैं। अरे, पापा जी बुला रहे हैं, रहने दीजिए, गुस्सा करेंगे। फिर आई। हाँ? चलिए, चलिए। रुको, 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 यहाँ निकल। आयो और इनके सबके बात बतायो। चलिए, चलिए, मम्मी। ना, कुछ ना कहना है, कहन सुनन कुछ ना। आई। हाँ, हाँ। हाँ, कहियो आई, बच्चा निधर के आई, मम्मी। हाँ, हाँ, वो तोरे हेरत है, तोरे हेरत है। अखियाँ से आई, फिर निधर के आई। आयो, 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 हाँ, आयो।